छुपाएं प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। ऊपर से एतना गर्मी बा, और एक तो जौन बा फुलगेनवा कान कहाँ हेराइ गए बा, कब्बे से नाई ओका हेरत है और मिलत नाई बाटे। हाँ, उहे मनटोलवा बैठा बा, ओसे सारे से हमार पटबो नाई करत, लेकिन चला कौनो बात नाई बा, चलित है वही से पूछित है। का हो कल्लू भैया, आज बड़ा मनहक लागत है, बड़ा गाना वाना गावत है, कौनो बात बा का? का मनटोले, यहाँ फरवरवा में का करत है, मने उतना ऊपर बैठ के? नाही कल्लू भैया, गर्मी इतना ज्यादा बा ना, तो इहे जौन बा हम सोचेन इतना ऊपर बैठ जा तो के जाने हवैया तनिका ज्यादा लागी और का। अच्छा मनटोले, एक बात बताओ, कहूँ जौन बा फुलगेनवा के देखे, हाँ? अच्छा, ई बात बा, यही नाते तू बहुत जौन बा मनहक हया। मनटोले भैया, अगर जानत हुआ तो बताए द्या, तोहार हम बहुत है एहसान मानब। कल्लू भैया, तू ये का नाई जानते? फुलगेनवा कॉलेज पढ़े जात है, जाने कि नाई? अबहिने ऐसे गया है, हम जानते ही जौन बटे आधी राही पहुँची हुई। अरे जल्दी जाई, नाई तो कॉलेजवा पहुँच जाई तो हुआँ से मिलू नाई पाइब। ससुर नहीं के, आपन गर्ज ना परा हुअत तो आज हमसे ये बोलतीन। ये जाए अब फुलगेनवा से मिले, देखे इनके कौन जौन बा दुर्गत हुअत है। हे हमार जानू, हे हमार करेजा, आइ गए, वहीं रुकी रहो। धइ लियो हमार पीछा दहिजरू पूत, करत हऊ जल्ला हऊ। मने हम तुहें भिनावे से ढूंढत हई और तुहें पावत नाई हई। वो तो मनटोले बताइन है कि जौन बा कि वो फुलगेना जौन बा कॉलेज जात है। अच्छा फुलगेना, बताए दो हमें जौन बा सही सही बताए, तू कौने जौन बा कॉलेज में नाव लिखवाए हो, बताओ। ओहो हो हो, करठवा के देख जल्लाहवा के, मने का हम बताए, मैं तो न रोज जाए खिड़की का कागज फेंके कुछ ना कुछ करे हैं। अरे तोका हम बताए जब रे जल्लाहवा, हम नाई बताए बताए, ठीक बाटे, और सीधे चुपचाप मार के चला जा, ठीक है? ओ हो, जान गएन, यहाँ एक्के कॉलेज हइये बा, वह कॉलेजवा में रोजे बवाल हुअत है, जानी कि नाई? केस बवाल हुअत है रे करठवा, हम तो नाई जाने ना तक आए। तो सुन ले हमार जानू। हाँ सुनाओ रे हमार करठवा, सुनाओ। ए, जौने कॉलेजवा में करेलू पढ़ाई, जौने कॉलेजवा में करेलू पढ़ाई, लइका और लड़की में होला लड़ाई, होला लड़ाई। अकेले न कॉलेज जाया करो, नजर लग जाएगी। हे। हाँ, करठऊ यक्का बुक बा। हाँ, करठऊ यक्का बुक बा, पूरा गौवा भर के ले चली पढ़वाई। कहा थी कल्लू ना, हमरे रास्ते से हट जा, ठीक बाटे? हमें कॉलेज जाए दे, कॉलेज देर होत बा जाए के, ठीक है? ओहो मेरी जान, धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। मस्त मस्त आँखों से छलकाओ न मदिरा, कहीं मधुशाला में ताला न पड़ जाए। धूप में निकला न करो रूप की रानी, कहीं गोरा रंग काला न पड़ जाए। दीदी रे, किया हो दीदी, जवन तोका छेड़त बाटे, किया हो दीदी, बताओ हम्मे, हम नाई जानत है, तो चीन्हत है दीदी, बिना चीन्हे यारू का है। Thank you Fulgena, मने हम्मे चीन्हत ही तो। हे भगवान, तेरे सदके जाऊं। कल्लू, अगर तू मनबो नाई, रास्ता नाई छोड़बो ना, तब हम चिल्लाए, तब देखा गांव भर के मने बटोर दिया, अब ई मेर कुटिया, ये मेर कुटिया, तोहर चेहरा चीन्हे लायक नहीं रहे, ठीक है? और ना चुप्पे चाप मार के हट जा रास्ता, जाए जाए। यहाँ कॉलेज के देर होते बाटे, इतना टाइम है गया है, यहाँ फंसाए हैं हमरा सबका। हे फुलगेना, अपने बहिनी से कह दे एक बार जीजी बोल। फुलगेना, अगर हमार साली हमें जीजी बोल दी, तब बई लागे हम तोहरे रास्ते से हट जाब। चिंकी, बोल दे रे एक बार जीजी, बोल दे जाई। सही में हमार दीदी जीजू है हमार। अरे तोसे बोले कहने कि बकवास करे कहने है, बोल दे एक बार जीजू, रास्ता हटे, वहाँ कॉलेज में देर होती बा, टीचर कुल बोले लगी हैं जीजू। हमरा जीव के, हमरा दिल के सुकून मिल गया, हमें जीजी बोल दी हमार साली जी है। चलिए कल्लू, अब तुम्हें जीजी बोल दीजिए ना, अब चुपचाप मार के जाओ घरे, हमरे सबके छेड़ो ना रास्ते में, नाही तो। ठीक है फुलगेना, हमार करेजा, हमार रसगुल्ला, चला तो जात हई, लेकिन कॉलेजवा पढ़ के आओ तो ई बगियवा मिली अमवा वाले, हाँ, जेन झूरे अमवा फरा बाटे, ठीक बाटे, वहीं इंतजार करब, फोनवा ले रे, फोन करब, ठीक है रसगुल्ला हो। ठीक है जीजी, हम दीदी के लिया के लेके आइब। ओहो साली जी, खाली दीदी भेज दियो अपने, तू ना आओ, ठीक है? कहत है चल जा, दहिजरू पुत्र कटो ना, तब भैया जुतवा उतार के मारे लागे, तोहरा अब भागे रास्ता नहीं मिली। हाँ, कितना समझाते प्यार से, चल जा कल्लू, चल जा कल्लू, लेकिन ये एक बकतही ना दे बाटे हैं। ठीक है, जा।